का बताओ, ओकर लियाइ जात है जौनपुर मसाज करवावे, लिपस्टिक देवावे कि ले चली थाना तोहईं? अरे साहब, जौनपुर ही होए, ऐसे तो घसियापुर में ना होए। का बिना 5 लाख लिए बियाह ना होत? बुलेट न लेता त ना बियाह होत, साइकिल ले लेता त ना बियाह होत। मेहरारू तोहार दहेज प्रथा लगा के ना चाप दे, वही बाप बाप। मैं दरोगा साहेब ना यार। का हवलदार? जय हिंद, जय हिंद साहेब। जय हिंद, जय हिंद। और ठीक ठाक बा? ठीक बा, कहा था बैठे तब बताई। हवलदार। का साहेब? तुम कितनी बड़ी गलती किए हो। अरे, हम का गलती, हमका घाम पीछे के जो छाए बैठे। तो हमका बताए एक दुआई कि साहेब कुर्सी पिछरावत बाटी। हमका पिछरा दे, देख के बैठ बना तो तोरे के नाय सब ना रहतन बिना देखे बैठे थे। माल चाप दिहा, करिया भुरकुस होई गई। तो बैठता ना। अब ऐसे फील्ड में चलब, लपेट के कुल माटी कूटी। नहीं बैठ गया। इतनी बड़ी गलती जिन किहा, ई तो खाली तू बहुत वफादार हवलदार है, एक नाते तोहे छोड़ देत बाटी ना, ना तोहे ऐसन जगह ट्रांसफर करवाइत, ऐसन जगह ट्रांसफर करवाइत ना, जहाँ तू पानी बदे तरसी जाता। हाँ। लेकिन माल ठीक बा, तू बहुत पुरान है, वफादार है। ये बताओ साहेब, अब का बा? रतिया ज्यादा हो गई रही का? ज्यादा हो गई रही? अरे तुमको नहीं पता कि हम दारू नहीं पीते हैं ना? अरे मतलब जैसे तब का बेल्ट उल्टा उल्टा पहन का बंद किए तो कुछ ना करे था। बेल्ट उल्टा लगावा। और क्या? अरे यार का बताए हवलदार ना, हमको थोड़ा बहुत तेज लैट्रिन लग गई थी। अब देर काहे भाई, ये बताओ पहले, हम तो टाइम से आई थे। अरे यार, हमको थोड़ा लैट्रिन लग गई थी ना, इसीलिए हम थोड़ा बाथरूमों में चले गए थे, उसमें जल्दी जल्दी में थोड़ा बेल्ट वो उल्टा कर लिए, हाँ। अच्छा, अच्छा। लेकिन यही इसीलिए हवलदार ना, तुमको नहीं यहाँ से ट्रांसफर करवाते हैं ना। अच्छा, हमारे की ना हवलदार पौबन पर बना। नहीं, नहीं, तुम बहुत विश्वसनीय हो, इसीलिए तुम हमारा तो बहुत ध्यान रखते हो ना, इसलिए हम तुमको नहीं यहाँ से ट्रांसफर करवा रहे हैं। ये बताओ हवलदार, हाँ? चलना है फील्ड में। हाँ। इसको पकड़ो। अरे, ये हम का चलबे? अरे, फील्ड में नहीं चलना, हमको दौड़ नहीं करना है यार। हाँ। अरे, फील्ड मतलब गांव में चलना है। ये क्या एक लेडीज FIR लिखाई है, उसको चलना है उसके घर। ये क्या था ये? आम उम ना लिया है? आम? ए, समय चीज ले आयो तो का किलो? अरे, तुमको नहीं पता है कि मैं मार्केट नहीं गया था यार। चलो, आज घनश्यामपुर मार्केट चलते हैं ना, हाँ। तुमको वही 4-5 किलो आम खिलाते हैं। कहा था रच के अंग्रेज जिन बना, यहीं रहा, अंग्रेज जिन बना चला जा, अब एकदम मार खेदा गए हैं। अरे यार, हवलदार, ये देखो बेल्टवा यार लग नहीं रहा है। तो तोनिया ना साफ पचकाई ले, हराम खा खा नहीं रात के फूली आवत है। हवलदार, तुमको ये नहीं पता है कि हम घूस नहीं लेते हैं ना? हाँ, हाँ, पता है। का तो साहब बैठ जाए। नहीं, बैठो मत, ऐसा है, वो एक लेडीज FIR करवाई है, हाँ? कल ही जो ना आ रहे हैं। हाँ, उसको घर चलना है और उसका जो पति है ना, हाँ। उसको बहुत प्रताड़ित करता है, इसलिए चलो उसको जरा देखते हैं। चला साहेब तब। लो इसको पकड़ो, चलो। चला। इतना देर चला चला जाना साहेब, एकदम गोड़वा वोड़वा में जैसे झलका होई गई। कहे गाड़ी ले ले तो ना सुने। अरे तो इही के नाते ना कि यूपी पिक पुलिस के भर्ती में ट्रेनिंग होत है, फिजिकल होत है, दौड़ होत है, गाड़िया से मुड़वा के जियरा लगा के भैंसवन के न्याय भागे के बाद तब रेस निकरत है। तब 5 किलोमीटर ना या गाड़ी से धुआं फेंके लागा। ई क्या आता है? और चले के बाद ना 2 किलो आम भुलवाया जी। अरे यार हवलदार, तू तो मारत एकदम हमार कपरवा ही खाए ले जात बाटा। आम, आम, कितना आम खात है यार। अनाज के खुए देखाई ने। तो चलत बाटी गउँवा में, जहाँ एक आध दुई पेड़ चार पेड़ आम देखाए, बताओ 2-4-5 किलो तोड़वाए देब ना। अब जानत हम कड़क दरोगा है, पैसे तो केहू ले ना। नाहीं, सही बात। चला। ई क्या था, एहरे चले एक बार। चला, चला, जल्दी करा। एक बात बा हवलदार जाना। हाँ साहेब। अगर मिल जाई है, मिल जाई है तो जान लिहे कुछ चपान चापब न। कि कम से कम ना त 3 महीने त हरदी में आटा पीबे करिहैं। कौन ओन गोड़ देहे है सरवा, मजे गरमता बा। अब ये यहाँ खाली लिपस्टिक ही के नाते झगड़ा होइ गे, ना तबले घरे में गहूँ तुल रहा होइत, मेहरारू बेना होके होत, ना त अंदर सिटकनी दइ लेस। खाली एक है, ये लिपस्टिक जौन है ना, ये झगड़ा के जरिया है। जाए दे सोई, यहीं सोई जाए, अब ले गोड़ ओड़ दबाए होत, बेना होकस। एक बात बा हवलदार। हाँ साहेब। 3 साल होइ गए हमें आए थाना पे, यह गाँव जान लिहे कौनो विकास ना आए है। पढ़े लिखे का हो साहेब? हवलदार। साहेब, मच्छर काट ले बहुत तेज। लंगी त ना मारा है? साहेब, लंगी मारा बे। अरे हवलदार, चाप दिहे नढ़रवा हमार फूट गे। जब मच्छर काटे रहे तो का आराम से खजुआवे के चाहे कि हमरे टंगिए के बिचवा में घुसेर दिहे। हमके सब ऐसे के खजुआए ले। ऐसे के खजुआए ले, चपाई गे करियाव। लागत नाई। लागत नाई। लेकिन आम फुलवाया जे साहेब। ए, तेरी आमे आमे के चक्कर में यार हमार खपड़ोई खराब होइ जात बा हवलदार। का गवाई एरिया में हर चुका है। दुई दाय गिराए चुका, एक दाय थाना पे गिराए दी, एक दाय यहीं। अब अगर अबकी दाय गलती करबे ना, जान ले पक्का तोहार ट्रांसफर कर देब। नाहीं साहब, गलती नहीं करब। चला। बेवकूफी वाला काम करत है यार। आवा साहेब। कहाँ घरा बा हवलदार? बस देख। साहब, ये घर ही है। यही है? हाँ। कहो यार। हाँ? घर त मजे ठीक ठाक देखात बा हवलदार। साहेब, हाँ? ये घर है और ये है बैठे हैं। ये है गंजा, का नाव एकर है? गुलब्बो रानी और गंजा प्रसाद। एकर नाव गंजा प्रसाद है। चीन्हत है? अरे राज चीन्हत ना है। जगावा, जगावा, एका जगावा। ए, ए गंजा प्रसाद। अरे बाप रे बाप, ई तो लागत भांग ओंग खा के सोवब का हवलदार? करे मारो सोवा है का? नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। आओ साहब, बैठे, आओ। अब बैठ जाओ तू। साहब, एक बात ही हमें आप बता दें, एकदम आप चूतिए हैं का? अगर 1 मिनट आगे पीछे अगर आप जगाए दे होते ना, गिरे ना होए। अरे तो यार, सपना देखत रहे मेहरारू के, सपनवा में जैसे ही खटियो उल्टे जात रही, वैसे ही आप आके जगाए देन। हो, हम गिर पड़े। यही के नाते गिर पड़ा। ई बतावा, डायरी हमें देहो हवलदार। तोहरे नामे क्या था ने? एफआईआर बा। एफआईआर? ई, हाँ। ई गुलब्बो रानी के है? गुलब्बो, मेहरारू नाम है हमरे। तोहार मेहरारू है? हाँ, मेहरारू नाम है। गंजा प्रसाद तो है न है? हाँ भाई, गंजा प्रसाद। चौंडा प्रसाद के है? बाबू नाम है। तोरे बाबू के नाम है? कहो राजू, बाप पूत के संगे न भरा का गंजा नहीं, अब जैसे देखा बाप के ऊपर जब बेटवा जात है ना, जैसे तो नाम धाई है। अच्छा। ई बतावा, तोरे नाम एफआईआर के है तोहार मेहरारू? का साहेब, एफआईआर हो यार, अबे 10 दिन बियाह भय ना, एफआईआर और हो यार, बतावत हैं, कमाए के नाते आप सब। ई उ क्या था? बतावत रहे कि तू खेते में जगह रहा। खेते में तब गरे आया। ओकरे बाद उ एफआईआर के है सब, फोन करे से, ओकरे बाद जानत है, उ कहा कि साहेब हमका लिपस्टिक नाई दिवाएन, और हमें कहत रहे जौनपुर ले चल के हमें मसाज करवाए, दोहिनाए ले आई गएन। त ई बतावा, बियाह शादी कई लिहत, मेहरारू के देखभाल ना करबा? अरे साहेब, अब्बा एक दिन भर लिपस्टिक दिवाए, 100 रुपये के उनकर, 100 रुपये मने ना भावत उनकर, मैं 5000 वाली चाहे। हाँ, 5000 वाली लिपस्टिक दिवावा भाई, जब मेहरारू के जौन शौक बा, उसको पूरा करा ना। हाँ, आप सब तो ये लखत है, मूड़ी पे चढ़ा दी, भैया मारे, आप सब अइहे हुए तब। ई क्या था कि कमाए भी नहीं। तोरे से गाँव आमे में पेड़ बा? आमे पेड़? हाँ। आमे के पेड़ तो बा भाई, हमरा ही बा, पिछोरो बा पाँच छह पेड़, देसी आम है, बढ़िया आम है। साहेब का तोड़ दे दे। यार, एक तो हवलदार एकदम चूतिया उतिया है का? जब से थाना पर चला है यार, आमई, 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 20 दाएं आम, आम कहत है। अब पहले जौन मैटर बाटे का सॉल्व कइ लिया, ओकरे बाद तब। तो हम कहे देसी आम है ना। अरे देसी हो चाहे परदेसी, आम तो आम है। एकदम देखा है तो सिंह के हाथ गोड़ एकदम जान सिंह के गाड़ बंदूक के। ऐसे न बना। अब जाए अमवा समय चीज खाए के बड़ा मन करे। अरे राजू, खाए का 2-4 किलो लाई ले। साहब बात का हुई बताओ, बात जिन बतलाए। तू उही जवन शिकायत किहे तोहरे औरत, तो ई बतावा, ओका लिपस्टिक देवावा, मसाज करवावा, लियाई जाए जौनपुर। अब नाही त न लाई चल के थानवा में निहुराए जवन चपान चापब न कि कम से कम 6 महीना हरदी और माठा पीबे। आपा साहब उल्टा ही बोलत है, देख ले घर बंद के बस। अरे उल्टा काहे न बोली, जब दहेज लेके रहा तो तोहार बाप कहेन कि 5 लाख नगद चाहे, बुलेट गाड़ी चाहे, हमें फ्रिज चाहे, कूलर चाहे, वॉशिंग मशीन चाहे, और बड़का बेड चाहे, सोफा चाहे। जब बापा पूत कोहड़ा के न्याय मोहबाय के मांगा दहेज, तो जब आय बाटे, जवन उ कहत बा वैसे करा, और नाहीं जवन चपान चापब ना कि खियाल के उ बरिस रहे। का साहब, बरती तू रहा का जब कहत रहन कुल? अरे उ सब बताएस यार। अरे साहब, लिपस्टिक के नाते इतना छोट मोट बाती खातिर गई नाई फाई, कुल केस फेस करावत हैं, जुटाए FIR लिखवावत। एका बताओ, ओकर लिया जात है जौनपुर मसाज करवाओ, लिपस्टिक देवावे के ले चली थाना तो है। अरे साहब, जौनपुर ही होए, ऐसे तो घनश्यामपुर में हमरे ना होए। का बिना 5 लाख लिए बियाह ना होत? बुलेट न लेता त ना बियाह होत, साइकिल ले लेता त ना बियाह होत। मेहरारू तोहार दहेज प्रथा लगा के ना चाप दे उल्ट गया बापा पूत। अरे साहब। दहेज ले भी दे तो बड़का मोहबाया कोहड़ा के न्याय, और जब मेहरारू ख्वाहिश पूर करे के बाद ओकरी जाए। साहब, दहेज ओहेज हम ना लेत रे बाबू, हमें जनता ना, ना कमाई खातिर हमें हे चाहे हाउ चाहे, ये कुल होत दहेज ले के बाद ये कुल होत है। हाँ, तो जैसे लिहे है वैसे जवन मेहरारू कहा ओकर ख्वाहिश पूरी करा, ना थे बंदूकिये देखत बाटा, देखत है ना, ई जब चुतरे पे एक दांय परे तो जान लिहा कि ना साहब, जवानी बुढ़ाए में बदल जाए। अंदर फंदर हमें जिन लाई, हम जा साहब, भियान जाब कराई दे मेकअप सेकअप जो। भियान ना, अब्बई निकला, निकला जा, ओकर तई लिया जा, हम सब जाए थाना पे। हाँ। और अगर अबकी ना फोन गा, और अगर फिर आए मेहरारू थाना तोहार, तो जान लिहे निहुरा चापब। ना पैसे हो, ना कोटा, ना लिया जा। अरे यार, पैसे वाली बात ना आ गया, जात है, जब कहते हैं ना आप सब। चला साहेब। ए हवलदार। हाँ? चला, हम सब चलत है तोहरे काउनी ओर आम एक पेड़ बाटे। पछोरवे ब्याह साहब। वही पिछवारे चलत बाटी आम एक पेड़ के तरे, और फट जाके मेहरारू के हाथ गोड़ जोड़ा कि जल तैयार हो फट दे, और लिया के चलत है तोका जौनपुर मसाज करवावे, और लिपस्टिक दिवाओ, और हम सब फट दावा, और एक बोरा लेता आवा, एक बोरा आम तोड़ दा, हमरे हवलदार खाए, जौने मुँह से खाए, गाड़िए से फेंकें। ठीक बा साहब। इनका जौने एस खाए लें कि गाड़ी से फेंकत फेंकत आम खाब छोड़ दें। चला यहाँ सब पछोरो हम सब। चला हो हवलदार। ना पैसा गेहूं बेच लिया जा, जरूर लिया जा। चल साहब, चल जाए। बताओ, मेहरारू कितना सुनवाई का? खातिर चली गई ना, FIR लिखवावा। इतना है ना साहब, वो देखा कैसे बतलात है। अब जाए परे भाई, ना तो अंदर कह के चार बेट मारी है, जाए ओकर लिपस्टिक दिवाई दे, ब्यूटी पार्लर कराई दे ओकर। आमा सवाज दे आने बोरा तोड़ के, जाए।